चली, मुसटवा फाट गया है, काका के दे दी, सिल दें। काका, पालागी। खुश रहा बेटवा। और काका, का हाल चाल है? ठीक है बेटवा। काका, ये सिले के रहन है, मुसटवा फाट गया है। सी उठे बेटवा। सिल देते, बजारे जाए के है। बजारे जाए के है? हाँ। हाँ बेटवा, आज बजारी हुआ है। बेटवा, कौने कोठी में हिल गए रहे, इतना फाट डारे हैं? काका, वही भूसा उतारे चढ़ा रहे हैं, फंस गया, फाट गया। अच्छा, चल, सी देत है बेटवा। जल्दी जल्दी कहनी छील ले, काका के भौंको दे के है, बनाए। पियारे बाबू। हाँ, पियारे क अम्मा। नैहरवा ना चलबे का? अरे, चले के तो हइये है, हम जानत हैं। काका के तनी दे रहे बुसट सिले के, उहे सोचे दुकनिया खोले, ले ली तो चली। जा लेहे आवा, चलते घर के कमो कइ ले फिर। हाँ, अब उहे बुसटवा से पहिन के चले के है। हाँ, जा लेते आवा। जात ही, देखित खुली हो तो लेके आई थे। बड़ा काम है। जाए देखी, काका दुकनिया कहियन खोले लो। ए भगवान। अनेक छीले। ले बेटवा, होई गया। होई गया काका? हाँ। कै रुपये बा काका? बेटवा, 2 रुपये। अच्छा, दे दे। ले, फाटे ना। ले। लवा। काका, पालागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। जयराम भैया। भैया जयराम। अरे काका, कहत रहे, बुसटवा हमार सिल्या, जनते रहा ससुररिया जाए के, सड़ुआइन के शादी पड़ी है। बेटवा, तोहार बुसट तो ना सिले ही। हाँ। बिटिया, ए बिटिया। हाँ अम्मा। कहत ही जा तू कपड़ो बिटिया सिया लो तो तोहरे बाबू बजारे जइहैं। ठीक है अम्मा, जात ही। हाँ बिटिया, एक्कै कपड़ा बा, ई है वो तोहरे बाबू का। ठीक है, लाओ हम सिला लो। हाँ, एका रहा द करे के, एका हम कइ लेत ही। अच्छा, जात ही हम। हाँ, जा, चली जा बिटिया। का तुहूँ बेइज्जती करउबे का? इहे पहिन जाए क होए फिर हमका। नाही बेटवा, से से है काका? हाँ, ये खजनावा या का? अरे हाँ, हाँ काका, ये है। अरे बहुत बढ़िया सिल दे यार। अब तो जाब ससुरारी एकदम जमाई के। दे दे काका, फिर कै रुपया भवा? बेटवा, ज्यादा थोड़ी भा, 10 रुपये भाई। 10 रुपये? हाँ। ले काका। लाओ। दे दे फिर। ले ले, उतार ले। हाँ काका, उतार लेते। ला, निकाल के दे दे। ठीक है काका, चलते हैं। चल। काका, पालागी। खुश रहा बेटवा। ये कैसे टांग दे रहा। चल, ठीक है। टांग दी? रहा दे, रहा दे। ठीक है काका, चलते हैं। चल। बहुत बढ़िया बुसट सिले हैं। काका। हाँ बेटी। हमरे बाबू कुर्तवा तनी जल्दी सिल देते, अब हम बाजारे जाएंगे। अच्छा। सिल देत है बिटिया। अरे बाबू भले हैं? हाँ, भले हैं काका। अच्छा, चलो भले चाही।